अरे सारे नकिया में घुसेरत हा मोछिया, आ तई नीचे लगाओ। अरे सारे गुदगुदी लागत है, आ नीचे लगाओ, नहीं सारे छींक देब। हाँ, तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे पहले भैया ये चैनल को सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक दे एक लाइक, देखा चाहिए और कमेंट करना ना भूला। अबे सुखवा, सारे कहाँ लेके चला गए? अरे जल्दी चलाओ। यादव, कहाँ गवा सुखवा? यार लेके भाग गया है वो हमार। जल्दी जा देखा। पुत्तीलाल, देखा कहाँ गवा, उ लेके भाग गया है सार। अरे भैया हमका पहचाना, हम बनवारी। अरे बनवारी काका कॉमेडियन। यार भैया आज देखत होब्या एकदम बदल गया ही। कहत होब्या इतना कैसे मोटाई गए? यार सुखवा ठूस ठूस के रुई भरे है। अरे एकदम ठूस ठूस के भर दीन है। हाँ, हमका तिगुना कइ दीन है, तीन गुना, तीन बनवारी आई गई है इतने में। रुई ठूसे है। आज भैया है क्रिसमस डे। अरे भैया, काव लेके भाग है सुखवा? अब बतावा, जाई सारे के दुई डपोटा लगाई के लेके आई। भैया यार, सब तैयार होइ गया ही, दाढ़ी लगा ली नहीं, टोपी पहन ली नहीं, लेकिन सार सुखवा मोछिए लेके भाग गया है। अरे सुखवा, बोलावा जल्दी, बिना मोछ के मोछ मुंडा लागा, जल्दी जा लिया का। कहाँ हो गए भैया, ई तैयार वैयार होके कहाँ जात ही हम? अरे भैया, आज है क्रिसमस डे, बाटे कहाँ गिफ्ट? यार भैया, कहानी दरअसल ऐसा है। पहले पुत्तीलाल जा तू, सुखवा का पकड़ के लेके आवा। अगर सार ना आइस तो लगा दे काने के नीचे दो तीन रपोटा। हम जानते ही सार गए हुए गांजा पिए, मोछ लेके सार हमार भाग गा है। जा जल्दी पकड़ के लेके आवा। हाँ तो भैया कहानी ऐसा है। अरे भैया जब हम कक्षा 2-3 में पढ़त रहे स्कूल में, बतावा जाए क्रिसमस डे के दिन, अरे राती में एक जने सेंटा क्लॉज मोछा दाढ़ी रखाए बड़ी बड़ी, सब लड़कन के गिफ्ट बटिहैं। यार भैया हम लखत बैठा रही, 9 बज गया, 10 बज गया, 11 बज गया, तो भैया नान के रहबे भई, सोई जाई, केहू गिफ्ट उफ्ट दे ना आवे यार। भैया तब हम सोचे यार कि अब हर क्रिसमस डे के दिन लड़कन के गिफ्ट बांटा जाए। अरे चाहे जितना खर्चा होए यार, यार भैया गदेलन के साथे थोड़ा मस्ती मजाक कीन जाए कि आज भैया सबका गिफ्ट दीन जाए, सबका खुशी कीन जाए, सब गदेलन का। बनवारी भैया, सेंटा क्लॉज तो यार भैया आसमान से अपने गाड़ी से आवत हन, जौन रहत है, का रहत, घोड़ा गाड़ी रहत, ओसी आवत हन। अरे भैया, एका जुगड़वा कैसे करे यहाँ? गदेलन तो खुश होइ गई हैं, अगर ई सब व्यवस्था देख ली है तो। ए बनवारी बेटवा, यादव, कहाँ गए बनवारी बेटवा, देखात नहीं यहाँ? ई घरम का वा ई सब करे यहाँ? अरे, ई कितना बड़ा गुड्डा उड्डा कहाँ से लेता है यहाँ यार? यादव, बनवारी बेटवा, कहाँ गया हो? अरे छेदी काका, भुलाइ गया का हो? आज आता है क्रिसमस डे, क्रिसमस डे। ना। अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो, अरे ई तो बोलत है, अरे यादव भूत, अरे भागा, अरे बनवारी भाई के घर में भूत। अरे छेदी काका हम ही, अरे बनवारी, बनवारी पांड़े ही। आज है क्रिसमस डे, अब बनत ही सेंटा क्लॉज, आज जाके अब बांटे का है गिफ्ट। अरे गदेलन का खुश करे का है, डेरा जिन यार तू। ए बनवारी बेटवा, बहुत अच्छा, बहुत अच्छा काम करे यहाँ। अपने गांव के गदेला सारे दुष्ट हो जात हैं, कहीं को उनका चल के समझाया समझाया, भाई बात ज्यादा मन है आज। बहुत अच्छा काम है बनवारी बेटवा, एकदम लगाए रहा, हम तोरे साथे ही। बताया कौनो जरूरत होए तो। अबे सुखवा सारे तहार मौत होए, तू सारे मोछिया लेके कहाँ भाग गए हा? अरे मोछिया लाओ सारे, सारे नहीं के भंटा मोछ मुंडा बनवत रहे हा। सारे सब गदेला जान जाते हैं। लगाओ सारे जल्दी मोछ। अरे भैया यार, तब हुआ सजावत रहे, अरे जब रुइया भरत रहे, अरे तो वही जेबिया में रख लीन रहे मोछिया, अब भुलाई गए रहे। रुका लगावत ही, मोछियो लगा देत ही भैया। अरे सारे नकिया में घुसेरत हा मोछिया, तई नीचे लगाओ। अरे सारे गुदगुदी लागत है, नीचे लगाओ, नहीं सारे छींक देब। बस बनवारी भैया, यही पे एकदम सेट है। यादव देखा सेट है, छेदी काका, देखा अच्छी लागत है। चला सब जने सही करे, आ जा। अब मोछ ओछ का छोड़ा, छेदी काका, यादव, सब जने पहले मिलके एक ही लिस्ट बनवा। गांव भरे में कै गदेला हा, कै गिफ्ट चाही। जे एकदम छोटो छोट होए, ऊ के गिन लेहा, काहे कि सबका गिफ्ट दे का है। हमरे कइती भैया, झगड़ू के तीन गदेला और लल्लू लाल के तीन गदेला और झुगूरी लाल के दुई बेटवा, 3, 3, 6, 2, 8, आठ गिफ्ट हमरे कइती चाही बनवारी भैया। हमरे कइती भैया, राम पदारथ के चार नाती हैं, और के है, और हाँ, बिरजू के हैं दुई बेटवा। अरे बनवारी भैया, दुई लौंडा हमरे वहाँ, दुई लौंडा हमरे और हमरे पड़ोसी के एक लौंडा है। हाँ। छेदी काका, टोटल कै लौंडा भएन? केतना गिफ्ट लाई चला जाए? वही बनवारी बेटवा, आठ ठी सुखवा कइती, छह ठी यादव कइती, और तीन ठी पुत्तीलाल, 8, 6 14, 3 17, 17 गिफ्ट होइ गे बेटवा। सुखवा, चल सारे, 20 गिफ्ट भर ले, 20 ठी भर, दन दनादन झोलम भर, ले चल जल्दी से, बाँट के चला आई, नहीं तो और रात ना कीन जाए यार, जल्दी चल, नहीं सब गदेला सोइ जइहैं। जात ही भाई गिफ्ट बाँटे, गिफ्ट बाँटे के बाद भाई जौन खुशी मिले, पूछा जिन, एकदम गदेलन खुश होइ जइहैं कि। यादव और पुत्तीलाल और छेदी काका, हियाँ रुकैं, अगर कम परे त हम फोन कइके बोलाउब, ठीक है? हम और सुखे जात ही, चल सुखवा, झोला उठाओ गिफ्ट वाला, चल सारे जल्दी। बनवारी भैया, लावा द्या, चला चली जाए। मम्मी, मम्मी, इतनी रात होइ गया, अबे तक काहे आए नहीं गिफ्ट दे? अरे मम्मी, हमका गिफ्ट चाही। मम्मी, मम्मी, हमहू गिफ्ट चाही। इतनी रात होइ गया, अबे तक काहे आए नहीं दाढ़ी मोछ वाले? अरे बेटवा, चिंता जिन करा हो, या आइ जाही, आइ जाही, तहा सबके गिफ्ट आइ गया है। आवत जा। ये गिफ्ट मिलेगा, गिफ्ट मिलेगा। चलो, चलो। अरे बेटवा, आराम से हो, आराम से, सबका मिले, सबका मिले। सुखवा, लाओ, दुई गिफ्ट लाओ, जल्दी दुई गिफ्ट निकाल के लाओ। ला गदेलो, आवत जा, आवत जा, जल्दी जल्दी आवा। सुन ला गदेलो, दुष्टाई जिन कर्या, लड़ाई झगड़ा ना हो चाही, अच्छे से पढ़ा लिखा, खूब पढ़ा लिखा, ठीक है, नहीं तो अगली बार गिफ्ट दे आउब ना। चल सुखवा, झोला उठाओ, और सब किए चले का है, चल जल्दी। सुन ला गदेलो, नो लड़ाई, नो झगड़ा, ओनली पढ़ाई, सिर्फ पढ़ाई कर्या, पढ़ा लिखा खूब, ठीक है, अगली बार फिर आउब नया नया गिफ्ट लइके बड़ा बड़ा, झगड़ा लड़ाई जिन कर्या, खूब पढ़ा लिखा। ओके अंकल, नो लड़ाई, नो झगड़ा, ओनली पढ़ाई। Thank you uncle. सुखवा, चल चली जाए, अबे बहुत जगह चले का है। तो लड़कियों, बाय बाय, टाटा। अबे तो भैया हमका बहुत घरे जाए का है, लेकिन आप सबका हम परेशान ना करब। तो भैया आज के वीडियो में बस यहीं तक। लेकिन भैया आप सब हमका फुल सपोर्ट करें, फुल सपोर्ट करिए तब हम भैया कुछ अच्छा कइ पाउब। यार भैया, अबे तक हमारे महज 65% जने चैनल सब्सक्राइब करे हैं। महज 65% जने सब्सक्राइब करे हैं। अरे भैया कइला, ऐसे रोज मजेदार, धमाकेदार कॉमेडी वीडियो आप सब तक पहुँचे। उहे तो भैया, अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक कइ द्या और चैनल सब्सक्राइब कइ ल्या। रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो मिले, भैया जरूर सब्सक्राइब कइ ल्या। कहाँ रहे रे सुखवा अबे तक? हैं? सारे चाय पिए लाग रहे का बे? एका सारे का जहाँ चाय ओय देखान, वही सारे रुक जात है। भैया मिला जाए कल कौनो तगड़ी मजेदार कॉमेडी के साथ। तब तक के लिए भैया जय हिंद, जय भारत। सुखवा चल, चले का है बे और घरे।